आई गया है तो आवा बैठा। अबे हमका लागत ही जागत है। जागत ना सारे, सही सही जागत है। का करे हियाँ लिया आया हो? चोरी करे। सबेरे ना यार, बहुत खतरनाक आदमी है, जाके रिपोर्ट लिखा दे। हाँ, गत रहू माला माल होए, होइले? अरे तो यार, हम कौनो कमजोर आदमी ना अहिया। अरे बे, ई तो लहाए लीस हम तू। और का बे? का बे, एमक बैटरी कतो गिरिए का? का करतिया हियाँ? तोरे इंतजार करत रहे, कोनो जरूरी बा कूद फान के आवे का? अरे, अबे के कहा थे का सब बांध दे क्या? तो गोरू बछरू ना आवत हन खेतन में, कब आवत है खेत देखे? आज तो वही आज। हाँ, यही। का करे हियाँ आए बाटे? का करे ना आया ही, पूछे आई, खनवा काहे ना बनाऊ? तोका देखे बिना ना बनाए है। हाँ, तो ले देख ले। देख ले कह के। अरे, गुस्सा लाग रही, इसी बिना ना बनाए। कथा गुस्सा लाग है? सारी जिंदगी बीत गई खेते में काम करत करत। आज ताऊ का बा भैया, जिंदगी बीते इनके चाही। का तो लिया ना जाए कहा। अबे घूम के आइन बाटू, मोबाइल रहबू जहाँ नहीं तहाँ जाए के। ज्यादा बोला ना, कहा लिया के बाटे जब से बियाह बा भाई, खेते में कतो घास निरावे के बा, कतो खोरचे के बा, कतो सींचे के बा, ये करी बस। अबे काले बाबूगंज बाजार गए रहू? एको ना टिकिया समोसा खवाया है? दे तेरी टिकिया समोसा की। तू अघाबू कबो कि नाय? कबो खवाउते ना तो अघाई जाब। अमाउसो पुनवासी ना कहिए लावा दई दी। हाँ, तो अब की रहे दे, अमावस पुनवासी आवे दे, तो फिर खवाए दे। तू का करे हियाँ आइन बाटे, हमका कलपुआवे? कलपुआवे ना आई, खनवा हमका बहुत जरूरी है, खाए कतो जवैया है, मीटिंग है। तब कब से तू मीटिंग में जा लाग्या? अरे ग्रुप ज्वाइन करे है, बहुत तगड़ा ग्रुप है, एक से एक फायदा है ओमा। ये मीटिंग करे आए, हार कहरा बनाओ का आज तक बन ना पाए बा, पता ना कबो नसीब होए कि नहीं। अरे नसीबिया होए, काहे परेशान या, झुमका पाए आ पहिना ही है। ऊ तो सब मन का पहिने का। अरे बनवाए देब, अब की कमाई तगड़ी होए वाली है, हम बनवाए देब। कहाँ से होए कमाइए तगड़ी? अरे बस ऐसे सब जौने मीटिंग में ज्वाइन करे ही, ओमा जान ला ये सब राहिन सलाह होत है। तब तो खेते में काम ना करो, कोई छुट्टी मिल जाए हमका, तो कम बहुत माया फिर। नहीं माया जिन, लेकिन तू खेतवा में काम करा, तोहरे का है ना, कमवा करे से ना सब फसलिए बहुत बढ़िया हरी भरी रहत ही। ये तू चाहबे करत है ना, हम तो सोचत रहे बियाह के बाद हमका कतौ घूमे जाए के मिले, मगर लागत बा ही। का बा ई सब? तू देखा ना, हम बता देत ही। हाँ चला ठीक है, हाँ चल के खनवा दे हमका, दुनियादारी जाए भाड़ में। अबे बनौबे तो मिले, और जात बाटे मीटिंग में जा, लौट के आए तो मिले खाना। रात का हम बताई थे, अपना तो खाई के बैठ जाबू आराम से, और हमका कहबू कि जा जहाँ जाता हुआँ शायद तो मिले। चला जाए बस हियाँ से, चला हियाँ, हियाँ हमका डाह है। यार तू घेचुआ के फालतुए कह दिया यार। अरे यार सही है, लिया चले सारा काम वही से करावा जाए, समझे कि ना? चला ठीक है। हाँ। का भाई यार, काहे कूदत है? डरवा दे आज पीछे से जो नाटे। करे इस तरह के बाबत है? अरे तो यार हम कहे पीछे से आई यार, आगे से आई यार, तो यार जान जइहें चार लोग। हियाँ भाई के है? हाँ यार, दुइये जने हैं यार। तो यार चला भाई मीटिंग में यार, लेकिन फायदा होए कि ना भाई, बता दे। हाँ, फुल फायदा होए बे। हाँ, नहीं, हम मेहरारू के जान ले हार बनवावे कहे ही। हाँ यार, आराम से। अगर ये मीटिंग में सक्सेसफुल होइ गए ना, तो माला माल होइ जाए तीनों जने। हैं? हाँ। और ना सक्सेस भया तो? रोड पे आ जाए हुए। 10 बे, हम कहीं उनका ही माल होइ जावा जाए। तू यार सुना था कम, बोला था ज्यादा। का बोला तही यार? और का? तो फिर चला ना, जल्दी चला। अबहीं ना चले के है। तब? संझवा कहीं चले के है। संझवा कहीं? हाँ। ए भा, कहूँ तुसे लंठाई वाली जगत ना लिया जाता है? नाही, लंठाई उंठाई कुछ ना करे के है। उ मीटिंग संझा कहीं हइये है, ओकर डील भा है ना। अच्छा, डील भा है? हाँ, बहुत तगड़ी मीटिंग रहे, बड़े बड़े आवत हैं। चला भाई, तब तो फिर एकदम जान ला सज धज के चलऊ के पड़ी। हाँ, एकदम सेंट उंट मार ले हा। चला ठीक है। दो चार ठी लड़की वही हैं। अरे तब तो बल्ले बल्ले होइ जाए यार। हाँ। ओ माला माल। हाँ, हाँ, उहै माला माल। हाँ, चला फिर। हाँ, चला तू ना, हम सब आवत ही। चला ठीक है, लेकिन बोलाए ले, हाँ भाई। हाँ, हाँ, बोलाउब, बोलाउब, हाँ, टेंशन न ले। छोड़े ना, ना भाई, जान ला दोस्ती में दाग लाग गई। हाँ, चला, वो निरमा हाथ छोड़ा उठे फिर। चल। यार, हमका ना लागत है, एका लिया चले सक्सेस होई अपने। होए यार, देखा था कित्ते के मन लहका बा। ऊपर का चढ़ जात, जा, जा, सब जनी ना जा। अरे रुका, आर्जी गए ही। आर्जी गए बाटू। कौनो गलत काम तो ना करे जात है यार तुसे। नाही यार, हुआँ मीटिंग है तब यार, बड़ी यार सब इंतजार करता है। लेकिन यार, हमरे ना समझ में आवता यार, रातिन में कौन मीटिंग हो यार? रातिन में तो सही मीटिंग होत है ये सब। नाइट ड्यूटी वाली है। चला भाई, फायदा तो होए ना। हाँ यार, एकदम फुल फायदा। बता दे भाई। हाँ, चला। पगलान में का रे? का भवा? काहे दिए बे बे करती है? तोहका कहे रहे इनका ना लिया चला, पर नाही माने हमार बात। कहो। अरे यार, हम कहे यार, तनिक कुत्ता उत्ता क सचेत कइ दी। हाँ, जाना है, पिछवाड़ा फाड़ दे, हैं? ना भैया, हम आपन पिछवाड़ा ना फरवाउब, चाहे माला माल होब, चाहे ना। हाँ, फिर चला ना, अब चला चुपचाप। चला। कबे हे, हम तो कहत ही आलू मिली है, ये खोद लई चला जाए बस। साली चोरी ना करे के है। ताओ। या भाई, हमारे यार मेहरारू का फोन आई गया। हेलो। हाँ। कहाँ बाटे? अरे वहीं जहाँ कहत रहे मीटिंग में जात ही। का 10 बजे रात एक मीटिंग होत है? अरे अब मीटिंग याद का करी अब? तू दिनों में छुछुआ रतिया में आवा तो हम बताई। अरे का बात करू, माला माल होई क्या है हमका? हाँ तो का 10 बजे रतिया का दिन कौन मीटिंग बा माला माल वाली? अच्छा चलो ठीक है, रखा, हम लौटत ही। हाँ आवा जल्दी घरे। ए भा, हम जात ही भाई। नाही यार, चलबे यार, तुहिन तो यार पहुँच गया ही बे, चल। तइन देरी क्या माऊ रहा है? भाई, माला माल होब लेकिन। हाँ यार, होब्या। चला। कहो भाई, हियाँ कौन मीटिंग है यार? ये अंदरवा चलती है। चला भाई। चला। कबे? ये कहाँ हियाँ कौन यार चलती है मीटिंग? आइ गया हो, आइ गया है तो आवा बैठा। अबे हमका लागत ही जागत है। जागत ना साले, सही सही जागत है। का करे हियाँ लिया आया हो? चोरी करे। अरे यार, खसक लिया, जागत है। जात ह जात, तोसे सुबेरे मिलब हम। अरे यार, ये तो पहचान गया यार, भाग ले हियाँ से अब। रुक बे, रुक। हम तो कहत ही यार, उ जान गया है, चल के गलती मान लीन जाए। गलती नहीं, सब माने जाबे भाई, जोन हुए अब सबेरे हुए। सबेरे ना यार, बहुत खतरनाक आदमी है, जाए रिपोर्ट लिखा दे। हाँ, गत रहू माला माल होए, होई ले। अरे तो यार, हम कौनो कमजोर आदमी ना अहिया। अरे बे, ई तो लहाए लीस हम तू। और का बे? का बे, एमक बैटरी कतो गिर का? केस बैटरी हम सब जानी रे। तब का होई गए हम कहीं? हाँ, तो हम ली नहीं, जेबिन तू लेन रहा। चला भाई। चला। अरे बड़के भैया, माफ कइ दे, गलती होइ गई। का भाव? अरे भैया, अब जानत हा तब माफ न करबे, माफ कइ दे। अरे कौन गलती है, हमका पता नहीं ने। अरे पता सब बा, रतिया में गा रहे तोरे हियाँ। का भाई, वीडियो शूट होता का? हियाँ भाग जब एक हाथ मारब तो का। बड़े भाई की इज्जत करा करा, ना तो इज्जत न करबे, नरक में जाबे तू। साथे तुहूँ के लेके चलब। हम ना जाबे, इतना हम पागल थोड़ी है तोरी खान। हियाँ जाबे तू? दिन भर यह काम करे कह दिया। तो भैया हमका माफ कइ दिया यार। यार हमका कुछ यादे नहीं, तो काहे माफ कइ दी, का गलती करे है? अरे यार भैया तोरे हियाँ गए है, ओकरे बाद कहा है कि आ यहाँ तो बैठा, और जब जाए लागे तो कहा जा तोसी सुबेरे मिलब। अच्छा है वो? हाँ भैया माफ कइ दे हमका। वो तो यार रतिया हम कौआए थी ना। कबे? अबे तक नाई फंसा ग रहा ना, फंस गए बा। हौ का? का करे आ रहे हो? अरे, वो कुछ ना भैया, नौटंकी रही ही। हाँ। तो हम कहे लियाए चली यार, बड़का भाइयों को देखिए आवे। कबे चोरी करे करे, कहाँ नौटंकी देखे जात रही? अरे चुप, कहो, तू सब चोरी करे आ रहा है? अरे नाही भैया, ई सब बात हमरे अंदर ना आया है, का जान ल्या। तब आज तू माफी मांगता है, तू सुधर गया, तीनों जने बताइ देत ही। यह नहीं, दुइ जने हमका जौना लिया के आइन, कहन लंबा जौना तोहार होइए मुनाफा। लंबा नाही, अब देखियो तो गोड़ हाथ तो सन कइ दी दोनों जने के। अरे अब गलती होइए। ई तो कह रात में कौआ कह देता है, बच गया जाना। अरे हमसे सोचत रहे यार, ई जागत है सर, फंस गयो खुदे। जागत हो तू ही गिराए के मारी थी, कहा सोवत रहे, सोवत में हम कौआई थी बहुत। भैया लेकिन माफ कर दा, रिपोर्ट जिन करया। जा, माफ कर देते ही। ठीक है। पकड़े हुए तो बताई तोका।